क्यों रे, हौसला प्रसाद तुम्हारा ही नाम है, थाने तुम ही फोन किया था? हाँ भाई बाप, हम ही कह रहे हैं, देख लियो हमार दशा ये। देह पर एकदम धूस उठा है, गोड़ टूट गया, एक ठो हथवा टूट गया, ये सब मिलके हमार का हाल कीन है। कौन मिलके क्या हाल किया है, पूरी घटना हमको बताओ, ठीक है? जल्दी बताओ, इतना समय लेकर नहीं आए, इतनी जबरदस्त धूप पड़ रही, गर्मी ऊपर से है। बोलो नहीं तो बहुत तेज गुस्सा लगेगी, बता दे रहे हैं अभी। कौन मारा है तुमको, कौन कौन उसमें शामिल था और क्यों मारा है, पूरा प्रकरण हमको समझाओ। प्रकरण कुछ नहीं रहा साहब, हमसे सुनो। हम यन्हई तिरिन तूरे कह दिया था, तो इनके पाँचों पीर आवत है, तुरंत रांग हनियावे लागत है, जैसा लागत है कि इनके पराचीत लाग बा, इनके हाले डोले बिल्कुल जान नहीं है। ठीक है, और झंझटी का दुलहिन इनसे कह दिहिन, ये उनका सिलेंडर लइके दूसरे मंजिल पर चढ़ गए। ये का देखेन तो साहब हमरे लाग गए पिटकोप, का बताई दी तुमसे, बर्दाश्त नहीं भई, वो है मारपीट दिहन है थोड़े के, हम तो थोड़े मारे रहन, चार छह 10 झापड़ और दो चार झाड़ू कुचरी वो है मार के छोड़ दे रहन। लेकिन पीछवा से झंझटी पहुँच गए, तो वो है डबलियाइ गए साहब, वन्हई नाई मारे कहा, हम पहला में मारपीट के बात खत्म कर दे रहे हैं, लेकिन अब वह मार दी, ई गलत हो गया साहब। काहे न मार देई, काहे न मार देई, बताओ हमें। हमार सिलेंडर छत पर चढ़े, चाहे धंस जाए, चाहे हमरे खाब बने, चाहे हम कर्रे सोई, यही के होत है दाई बने वाले। तनिका भर हमार मेहरारू झूठौ जब आवाज मार देई तो पूँछ हिलावत पहुँच जइहैं, चाहे जहाँ रहैं। ई न बर्दाश्त करब, ठीक है? पड़ोसी हुए तो पड़ोसी निहाइत रहैं, आपन मेहरारू लड़का देखैं। हमरे मेहरारू का अलावा डोलावा तनिका भर सुनै के जब जरूरत किहिन दोबारा तो अबकी मारी डारब, छोड़बे न करब। एका बताई दे एक बात, ठीक है? हम केहू डराइत ओराइत नाहीं, बार बराबर नाहीं डराइत है, ठीक है? हमरे अब जीजा का जीजा पुलिस में बाटे, हल्के में न लिहौ हमें तोहरे सब मिलके, जवन मन कही तौने न कह पइबो। मने तू बौरान औरान तो ना है झंझटी, तोहरे जीजा के जीजा पुलिस बाटे तो गउँवा भरे काहे न देबो? ई का तरीका भाई? जैसा पड़ोसी का सभै मदद करत है, सब चाहे जे बुलाए ले तो मदद करी। अब वह बेचारे बताओ मेहनत किहिन, दूसरे मंजिल पर लइ गए सिलेंडर चढ़ाइन और ऊपर से तुम्हें मरबो किहो, ये कहाँ तरीका हुआ? हाँ काका, देखा तो, देखो यार, गोड़वा तूर दीन हमार मार के, हथवा तूर दीन। अब ई कौनो तरीका, जैसे वह बुलावत थी, हमार नौवा लइका जब बुलावत थी, तो हम का करी, ना सुनी तब? हाँ, मजबूरी है हमारा, जैसे अढ़ावा डोलावा सबका सुन जाइत है, हम गउँवा भरे खाली नहीं मेहररुआ के नाहीं सुने। तू चुप्पे पड़ा रहा ना, ये कहो हथवा गोड़ा तो हाथ तोड़ा रहा बब्बा, तब जरूरी में बैठा के घुमावे पड़ी तुम्हें। हाँ बे झंझटी, क्यों मारा है इसको? हाँ, तुमको साले हम बर्बाद कर डालेंगे। तो जान, तुम्हारी जितनी ताकत है तुम्हारे शरीर में ना, चलो थाने साले सारी खींच के बाहर निकालते हैं तुम्हारी पहले, उसके बाद तुमसे बात करते हैं। नहीं, नहीं साहब, तू एक तरफा ना करो, सुनो पहले पूरा माजरा। हम जौन है खेते में बैठा रहन, बोझ उठवावे खातिर नहीं बुलाएन, ये अकेला पैदल जात रहे। हम बुलावत बुलावत हार गए, ये नहीं सुनी। अब हमार मेहरारू जब बुलाए लिए तो चाहे बाहर में बांधा रहे, तुरंत दौड़ के पहुँचत है। तो का हम का समझी? यह कुल सोच के हमरे लाग गए पिटकोप, मार देना नहीं हम। हाँ, अब इस मामले में तो भाई आदमी को क्रोध आएगा, लेकिन तब पर भी तुमको हाथ पैर नहीं तोड़ना चाहिए था, इसके लिए तुमको जेल जाना पड़ेगा। अब यह तो है साहब, चौका के बात चौकी पर न पहुँचाओ, जेल थाना पुलिस ये सब ना करो। हर्जा खर्चा दे दिया, उनका दवाई दरमत करा दिया। अब यही महिया मामला तह बह कर दो, नहीं हो जाए बड़ी दुश्मनी। अगलिन बगली रहे के है। अब यही जैसे पड़ोसिन कामे आवत है मौका परे पर, यहाँ विदेश के मनई नहीं होते। तब यही से हमार तो कहा भी है कि मामला यहीं तह बह कर दो। ना, ना, तह बह तो ना होई। हम चाहित कि झंझटी का फांसी होए, ठीक है? हमार गोड़ हाथ तूरी ना, इन्हें फांसी चढ़ा दियो। हाँ, हाँ, फांसी काहे ना चढ़ा दे, फांसी चढ़ा दे, बस तोहार राज हो जाए, तुम मौज करो परे परे यहीं घर ही। ऐसा नहीं हुआ, है ना कि नहीं? नहीं, नहीं, ऐसा है, केस हो चुका है रजिस्टर, थाने तक तो चलना पड़ेगा। चलो, चलो जल्दी सब लोग मिलकर थाने पहुँचो।